समझ ले बबवा। चला जा, चला आई। चला, चला, हुआ यहाँ पीछे, पीछे। चला, आवत चला। चलवा, लेकिन यार, आज तुम्हारा कमा हो जाता यार कुछ जल्दी से। चली। चलो बच्चा। का भल बाबा? के हई? हाँ, अरे भाईवा हमार। अरे बबवा, कुछ हो गया का? अरे का बोला बबवा, कहाँ से? तो हूँ यार, बिना रास्ता के रास्ता चलल है। देख ताकि चलल करा। चल। हाँ, उ छैया वही तो। चल, बजाई, चल। चला। चला, सीधा चला भाई, सीधा। चलो बच्चा। हाँ। एक जना का अच्छा वाले का? हाँ। अरे यार, अब हम कितना परेशान है, कितना मुतले हैं? तीन लोटा। तीन लोटा मुतले? हमारा राजा तीन लोटा मुतल है। अरे वो बाबा के चेला रहा ना, तीन लोटा मुतल है। गिन के मुतल है। मार पहले। अरे राजू, चल बा, तहूँ की मारक बात यार, लौकिया में ले लो है। हाँ? हाँ। लौकिया में ले? हाँ। चला जा, जा, ओके। चला, उ जल, चला, उड़ा, जल छिड़का काम दे। हाँ, जल छिड़का काम दे। बुढ़ऊ बाबा की ना आ गए। बुढ़ऊ बाबा की जय। बुढ़ऊ बाबा की जय। बाबा। अरे, तहूँ बोल ले, तहूँ बोल, तहूँ बोल। मत समझाओ, रहे दा, वो बात खत्म करा। बाबा, बुढ़ऊ बाबा मंदिर दर्शन के लिए। ये मंदिर है ना? हाँ, यही मंदिर है। क्या बता रहे थे? हाँ। ए, उनके लेके आओ, उनके। हाँ बाबा। चला, इधर आओ। ये कमंडल पकड़ो। हाँ बाबा, बाबा कैला जाओ, चला। आयो रे माँ। ये मन ना जाए। हाँ? अरे, ई का करत है? चेला रखले है मर्दवा। चलवा, सुना, सुना था। पहले तू गोड़वा पड़ा, तब हम पड़ब। ऐसे करबे? आज के बाद सही काम ना करे खे तो हमरे संगे मत रहता है। छिनारा हइया वैसे, हम जानत हई छिनारा। हाँ बाबा, ऐसन लोग के रखवा ना, हम तोहके भिखारी बना दिया। जाब एक बार अयोध्या से दूसरा चेला पकड़ लेब हम। ठीक। ठीक है। अरे तोहर बाबा हन, माफी मांगबा कि ऐसन बात? ठीक है। ठीक है, नाराज हो गइला बाबा से? नाराज। बाबा तू अपन काम करा, ऐसन चेला आवा जाल करे ले। लौकी बाबा की जय। माथ पटक यहाँ, चलवा, माथ पटक। माथा पटका, माथा। माथा पटक। जय हो बाबा। जय। देखा नाने कही गला आवे भी ना तो कुल वही यार, कहाँ चली गई ना कुल। ज्यादा हो तो काम नहीं है। सही है नाने, ना सही है, शांति है। चल जल्दी से चल। अरे हे, ऐसे ढकेलबा हो? चला कह जाता तो चिमुरल जाता न, कोना रेम जाई। ए भाई, ऐसे मत करा। चल। हाँ, बड़का, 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 हाँ, हाँ। कुल नाने ना, नाने तू खड़ा रहा, खड़ा रहा, ठीक। अरे, ये तो लौकी बाबा। आयो रे माँ। खड़ा रहा, एकदम। ठीक, बाबा, बाबा, तपस्या, तपस्या, मतलब समस्या का हल। हाथ जोड़ा, हाथ जोड़ा। हाथ जोड़ा, अरे, फरसा नीचे रखो। अरे, हमार हथवा ना पकड़े से। अरे यार, हम कौन सा भाई हो? ये सही कह दे हम। ए बाबा, सही कह रहा हो। गुरु, हम बताओ थे। का? छोड़ा, तू गंगा जल ले। गंगा जल ले। और तू पूजा करा। पूजा करे। हम पकड़ ले। कौन पानी छिड़कलस है? गंगा जल, गंगा जल। गंगा जल? हाँ। ठीक है। हाथ जोड़, हाथ जोड़। हाँ। वो थूकत है ना। कौन थूकलस है? ओम माल पटाए स्वाहा, ओम माल पटाए स्वाहा, ओम माल पटाए। ई हमरो मसिन छिनरा होइ गयल हम। का बा, चेला? का बा? कैसन माल बाल कैले हुआ? माल? हाँ। का कहे हम? कहला तो माल पटा लेब। नहीं यार, माल पटा थोड़ी कहे, हमके माल मिल जाए स्वाहा। अच्छा। कहाँ है माल मिल जाए स्वाहा, यही बोले ना। अच्छा। तब बाबा चला। जल्दी करता। बच्चा। ए बाबा, अरे बाबा ढोंगी लगत हो का रे? नहीं, नहीं, ढोंगी नहीं, बाबा सही। ढोंढी में? ढोंढी में? आयो रे माँ। ढोंगी ना, डोंगी। डोंगी? हाँ। डोंगी में? नहीं, नहीं बाबा, डोंगी में ना। कहाँ, डोंगी कहाँ? हाँ, डोंगी में, डोंगी में हमने ना, घरवा जब चलब ना, डोंगी में। हमारे चलो, हम जाते हैं। अरे, हमारे डोंगी पे। डोंगी जाए का? बताई के जैता बाबा। नहीं, डोंगी जाए का, डोंगी नहीं बाबा, हाँ, डोंगी से चलन जा घरे। हाँ, चला। ए, अरे, अबहीं नहीं। हाँ, कवन गया? कवन गया रे? का? बबुआ है ना? हाँ। कायदे से समझा दे अपने भाई के, समझा दे। ए, ऊंची आवाज में बात मत करो बाबा से, माफी मांगो पहले। माफ कर दे। अरे, इधर है बाबा, बाबा। मैं देख ना, चलाओ कान खजाना, ठीक। बाबा माफी मांगत, बाबा माफी। खजाना मत बताया। माछी मारत है? के माछी मारत? माछी ना, माफी मांगत, माफी। माफी। गंदी, ये सब गलत हम नहीं सुनते। खजाना मत बताया। अरे? का? खजाना मत बताया। अच्छा। ये अपने मइकिया में बोला था का? काट देला का मइकिया? सुनो, सब लोग शांत से, हम जो बोल रहे हैं। मलिया पटा लिहली कि मलिया पटा लिहली, कहवा मिली हो मलिया पटा लिहली। ये का? वह सुना तो कैसे कैसे गाना गावत है। वो भोजपुरी गाना का शौकीन है ना, तार मंतरवा भोजपुरी में तो का करे बेचारा। चेलवा छिनरा तो गुरुआ छिला। ओ तेरी की। या छे, हम का? यार। तब कैसन मलिया मलिया कैले हुआ? अच्छा हाँ यार, मलिया पटावे ना, मलिया मिले वाला यार। आओ, चला। तो हमें ना मालूम। अच्छा ध्यान दे, सभी नाम जान सुनना कहत ले, पहले ठीक। माल तो लोग मिलवा देना, माल मिलवा के ना, धन दौलत ना, बाबू कहाँ रख ले। हाँ बाबा। तो हम कहा थी ध्यान दे जा। हाँ, हाँ। ध्यान इधर दो। ये तो सही में लड़ भाई, अनहर मुंह। वही है, जो आपने कहा वही है। चल रहा? ठीक। आप जो समझे वही। भाई के मतलब, बक, मर जाता है भाई ना। ए लौकी बाबा। हाँ। कैसन कहा थी अब्बा? ई का, ई कुल हमरे लगे सटवावत हुआ। चलवा? का? ई का? ये चलवा। अपन सामान रखवा। अपना लेके टोवत हो। ना, सामान। मत, हम काम नहीं सही से। अरे। अरे, अरे, गुरु काहे मारत है रे? गुरु को लग गल। अरे, हम कहीं चलवा रहा था। बच्चा, गुरु, मारे गुरु, ले अब हम जा रहे हैं। नहीं बाबा, अब हम जा खजनवा बता दे। ना खजना मिला चाहे भाड़ में जा। अरे नहीं बाबा। हम जा रहे हैं। बाबा। अब तू लोग हमें मरले हुआ, हम जाब अपने अयोध्या मंदिर में, वहाँ आप तपस्या करब। अरे नहीं बाबा, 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 बाबा। अब जा। ए, चल बच्चा। माफ कर दे बाबा। बच्चा चल। गलती क्षमा। क्षमा, गलती क्षमा। क्षमा, क्षमा। गलती क्षमा। क्षमा। गलती क्षमा। क्षमा, क्षमा। गलती क्षमा। वो छाना का? छाना का? गलती क्षमा। अब छनवाई में नहीं, नहीं, क्षमा। अब हम जाब मानो। बाबा। बाबा। चलवा। गुरु। चल लेके। चला। अइबा की छाना। गुरु, चला। छाना का तूने? छाना ना बाबा। चल, मतलब, क्या कहा था? माफी मांग ले ले, चल। एकर मतलब ना, हाँ। चले के एकर मतलब। चले के मतलब कि बाबा के यहाँ चले के, मतलब कि जो जहाँ मंदिर हो, मतलब बाबा के पास। गुरु चला। तपस्या कर। घरे। छाना ना बताओ क्या? छाना का? हाँ, छाना का मतलब मालूम का बाबा? हाँ। चले के खजनवा बताई। हाँ, यह बात हो। ठीक, चला आ जाओ, शांति। हाँ, शांति। ए, शांति एकदम। ए बाबा, एक बात बताई? बताओ। खजनवा मिले दे ना, बाबा, शांति से मार के ना भगा दे। अरे, शांति से खड़ा हो जा पहले सब जने। ठीक है बाबा, ठीक है। शांति से खड़ा हो जा पहले सब जने। शांति से। कुल बाद में बोल कर। चलो, ठीक है। बच्चा, फरसा लिया ले। हाँ बाबा, फरसवा, फरसवा हो। हाँ, फरसवा हो। रखे। चला। अरे, अरे, यहाँ ना यार, यहाँ काम नहीं है। तब का करे? जहाँ गड्ढा वहाँ ले चला। आए, वहाँ ले चली। स्थान बताओ, चला। स्थान बताओ। अरे, कपरवा फोड़ देबे का? ए, चला। फरसा ले चली हो। चला। अरे हे। का बाबा? कौन बाबा? ये के है? ये चार भाई हैं ना? हाँ। सही लड़ रहे। उल्टे जाते ना। ए, उल्टे कहाँ जाते? एक पकड़ के लाओ, एक पकड़ा, एक पकड़ा। हमें, हमें। बक, गुरु। भाई है, सन, जब जाते ना पड़ा हम। क्या, बाबा, भाई, सबके में थोड़ा हो जाए। चला, कौने रास्ते से आए, हमरे पता नहीं। हट, बाबा, पहले आगे, बाबा, चला। आगे हम चल, हाँ। चलो, बच्चा लोग। गुरु, हाँ? एहरा बा खजनवा। कैसे पता रे? वो अपन कहाँ, कहाँ है? कुकुर एहरा कत्ता हो? समझ ला, वो समझ ला। हैं? कुकुर? नहीं, नहीं, कुकुर ना, वो भक्त का जाला, के भक्त का जाला। सच्चा भक्त। एहरा हो। कहाँ है? एहरा। एहरा? हाँ। ठीक है। आयो रे माँ। चला उठ जा। चला उठावा, हम करत हिला काम। चला उठ जा हो। बहुत बहुत धन्यवाद तोहार, खजाना के पता बता चला। साइड में खड़ा हुआ था, खनी होनी। ए, जाओ, जाओ। ए, खनी होनी। कहाँ ठीक है। ए, खन्ना देबा कि ना? अरे। तो ही खनबा? यार हम। तो ही समन खल्ला। यार हम। हम ना खनी। ओ। यही चाहता, इनके नहीं, यही चाहता था। इनके नहीं चाहता। बाबा, हो गल बाबा, मंत्र वंत्र कंप्लीट हो गल। हाँ, कंप्लीट हो गल। खन्ना इठिया। खनी? यही खन्ना। मिलल का रे? ये कहे ना, यही चापा इनके। इनके चापी? गुरु! हाँ। चपले बा। क्या चपले? अरे ये इनकर भैवा। अरे यार, हे, चापा मत। खन्ना दे हमें शांति से पहले। आराम चापा से। देखा, हम चल जाओ। हमने चला चापा से। चापा, ए, चापा मत हो। बाबा, ते साइड में जा। ठीक, ए बाबा, चपलिया नहीं हो। हाँ। पकड़ ली। और ये? कभी ले? ये तो कट से लग गल, लगा, फूट उट तो नहीं गल का? रुक देखी। अरे। कहाँ आना रहुआ? शांति से खड़ा रहा, हम देखत ही रहो। फूट उट, यार, फूटा कुछ आवाज है, लेकिन कुछ फूटल, बचल उचल, हाँ, कुछ नहीं। नचनिया हो। अरे भाई, तू तो हमार वैसे ही दिमाग खराब कर यही देता है। यही है। हम खन दबाओ। खन, खन तही। अरे हे, तू तो हमें खना था। अरे यार, बचावा, बचावा। हमरे गुरु के कहा है कि खनना था, ये हरिया खनते बाबा, हमार दोस्त ना। ये हरिया खन। हाँ, ये हरिया खन। खन ना। खन। रुका, रुका। यहीं रह ना। हाँ, खन। खन। ए, बाबा। अपन भोपा हटाई था। अपन भोपा हटाई था। गुरु देखाई गल, हाँ? देखाई गल, देखाई मिल गल? देखाई गल। हाँ, हाँ, देखाई गल। ओह, लाल कपड़ा लौकल है। ए भाई, हट, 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 मैं निकाल रे। रुक, रुक भाई। अरे बप्पा रे। ए, निकाला देबा तनी, भाई, तनी हट जा। मिल गल, मिल गल। रुका, देखिए। लेकिन हाँ। मिल गल? हाँ, मिल गल। सही बाबा, सही देखी का हो। खपड़ा ही तो हरे। खपड़ा नहीं, ये जमा रखल है, लुआ फुटल। ओ तेरी की। का हरे? रुक रे, रुक रे, देखा दे, भाई, हमें देखा दे। शांत रह, थोड़ा। कुलन के देम ना। हाँ। बराबर देम ना। साला, कड़क, कड़क, पियर, पियर, गुलाबी, गुलाबी, कुल नोट हो रही है। रुक। 2,60,000। अरे, कौने कैलकुलेटर से गिन ले भाई? नाहीं रे, हाँ, कितना? गड़बड़ाई गल पहले। गड़बड़ाई गल? गिन, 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 अच्छा, गिन ले, गिन, गिन ले। हाई पका। हाँ, गिन। गिन ले। एक घर का, मैं की हटावा हूँ। हाँ, वहीं देख। कितना हो? 14.5 लाख। कितना हो? 14.5 लाख, 15 करोड़। 14.5 लाख। इतना तो हमने का यूट्यूब से पैसा लगा था, एक बार नहीं आल हो। ये बच्चा, हम लोगों को दक्षिणा में जाए हम लोग। दक्षिणा? कौन दक्षिणा मांगत हो रे? ये बाबा मांगत है। का कही जाए? रुक, बाबा के तका तनी हमार हथवा पकड़वा। या है। का हो? अरे यार, ऐसे का ई दक्षिणा मांगत है, हमें का लात मारत है? बबवा से कहो भाग गया पहले। बाबा, हाँ? जल्दी यहाँ से हटो। हाँ? जल्दी यहाँ से हटो। ई का? हमार दक्षिणा दे, हम जाई तब। गद्दारी करबा? गद्दारी करबा? अच्छा नहीं। हे, चेलवा कहाँ है? चेलवा। गद्दारी करबा? चेलवा, चेलवा, चेलवा। या नहीं, या। या। काली पहले गुरु की चला, हाँ, सही कहा, चेलवा। बहुत मल रहा था। सही कहा, चेलवा। भाग, यहाँ सीधे निकल जाता। सीधे निकल जाता। लालच के बुरी मुर्गा था। निकल जा। निकल जा। चल, रुक, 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 रुक। ते हिस्सा लगावे दे। रुक, हिस्सा हम लगावत कहीं ना गए बे? हाँ। का और चोक दे, चोक दे, उनके अखिया में घोप दे। पूरा अखिया में घोप दी। कुल दे दे थुआ। त कुल दइहा ना, त समझल करा बात। ले, ई तय ले, ई तय ले, ई हमार तही बे। गिना हो, तोहार कितना ते, एको पैसा का आड़ा मेड़ी ना हो चाहिए। अरे, हाँ, बड़ा तनिका कुल मिलल ले। कितना? 6.5 लाख है। तोहार तो सबसे बड़की नोट रही ले। 6.5 लाख है। हमार? 5 लाख हमार। 6.5, 5, 11। ठीक, कितना? 11.5। कितना रहल? 14 लाख रहल ना? 14.5 लाख। 14.5 लाख। मतलब हमें खाली 3 लाख मिलल। हाँ। यही में से मांग, यही में से। 1 लाख और दे, 1 लाख दे। चला, वो जब खर्चा होई तब दियाई। चला, मुर्गा दारू मंगा ले। मुर्गा दारू नहीं, हम का करब? पहले बतिया सुना। का? ई हम थोड़ी न खर्चवा करब, तो नहनक देब ना। सही बतिया यार, ये बतिया सही है कहत है। समझत है ना? हाँ। हाँ। चल, तब चल, चल। चलन जाए? चल। चलो। हाँ। लेकिन छोड़ के भगबे तब? ना, ना, एकदम ना। ऐसन गद्दारी कहियो नहीं। हाँ, अगर छोड़ के भगबे, तो हाई पैसवा देखत है ना? हाँ, देखत ना देम। ठीक है, चल। ए बाबू, इतना पैसवा कहाँ से धइले रहना रे? ई लगत तो है बैलगाड़ी खींचत रहना है, वह कुल कमाए धमाए के रखले रहना छुपाई के। बैले के गांड खींचत रहना। नहीं राजू, बैले बैले गांड नहीं। हाँ। ऐसन बात ना हो, का हंसत है? एको में कोनो, ई तो नेचुरल बात होला, का एमा तो हंसी वाली कौन बात आवत है? ई ना बैलगाड़ी जौन होला ना, वही के खींचत रहना, चलावत रहना, दूसरे के सामान पहुंचावे, ले आवे। अच्छा। जैसे रिक्शा देखले है ना, हाँ, हाँ। वो रिक्शा साइकिलिया वाला, ऑटो रिक्शा नहीं, रिक्शा खाली। हाँ। वैसे ही वो बैलगाड़ी कैसन होला? ओमा खाली टायर लगा ला, आगे दू ठे बैल अच्छा, हाँ, हमहू देखले है, हमहू देखले है। हाँ, ठीक। बता दी कैसे देखली? कैसे? जौन ट्रेनिया मतिन होले ना, ऐसे ही खींचत रहल, उ भागत रही। बैक राजू, नहीं तो वो तो तू इंटरनेट वाले जमाने में चल गेला। हाँ? पुराने जमाने में रहल ई सब होत। अच्छा, हाँ, बाबू, हाँ। पुराने जमाने के रहना। हाँ, ठीक है। तो रगड़ाई जात रहल हुई जब खींचत रहल। हाँ, टायरवा घिस जात रहल, टायरवा ना, हाँ। वो हुआ। का? अरे, ना जानता बैल के गड़िया। अरे, नहीं राजू, बैल के गड़िया थोड़ी न घसरा जाई। चला, ई कुल बात छोड़ा। चला, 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 हमने मिल गल ना। चला, सबसे पहले तो हम लेब एक आईफोन। हम आईफोन लेबे? हाँ। हम तो सीधा लेब चार चक्का, थार। थार? हाँ। अच्छा, तू का लेबा हो? चला, चल जा, जाए तो घरे दुआरे खर्चा उर्चा होए। चला, चला। और अबे तो उन्होंने अपन खेते में। हाँ।